कलुओ न जानी कहाँ है, देखाए नाई परा एक्को दाईं। गरज रहत है खाए पिए के, तो सुबेरे पहुँच जात है बड़की अम्मा, बड़की अम्मा करे। आज नाई देखाए परत है एक्को दाईं। आई जात है तो कहि दी तनिका भैया हमरे भीतरा देखा कर, हम जाई बनवारी कहिया चहिया पकौड़ी दे आई खेतवा महिया। गए है बहिनी आलू मा माटी चढ़ावे। कहे रहे मोटकी तनिका जल्दी लइके आए पकौड़िया उकौड़िया। गरज लागे केउ नाई देखाए परत है। ललको दखिनहा पहुँच जात रही सुबेरे, बड़की दीदी काव बनावती हो। आज ओनहू सब नाई देखाए परी। काव कही बहिनी, मतलबी हिन कुल, खाली खाए पिए खातिर जिज्जी के लगे आवत ही, काम लागे पे नाई देखाए परी है कौनो। अरे काव छानत ही हमार जिज्जी, हमरे घर तक महका, हम महकिए सूँघ के पहुँच गएन है। भतारा काटो, अबहीं तक नाई देखाए परी रही, अब महकिया इनके नकिया तक पहुँची गए, न जानी केतकै नाक हुआ भतार काटिन के। अरे हे ललका बहिनी, आई गई हो तो तनिका एक ठो हमार काम सुन लियो। बताओ जिज्जी, हम तो सुनबे करब। तनिका ही हमरे भीतर बैठ जाती, नाई कुकुर उकुर आवे। हम चली जाई दौड़ के खेतवा महिया बनवारी कहिया दे आई चाय पकौड़ी। सुबेरे बेचारू चला गए है, कहिन ना कि जल्दी लइके आयो। अरे खेतवा में बड़कनू का करत है जिज्जी? उन्हें तो हम साइकिल लइके जात देखे हन। अब भागो बहिनी कुदार उदार लइके गए हैं खेतवा महिया आलू माटी चढ़ावे। तब होई जिज्जी, हम दूरिये से देखेन है, हमें लाग कि बड़कनू हो, के जान केउ दूसर रहा हुआ। हे जिज्जी, बैठ नाई पाइब हम, काहे से कि बूढ़ा हमरे गहीं गेड़ छीले, हमें जाके रहा लावे। देखो बहिनी, देखो, काव कहत रहन, कुल मतलबी ही, खाली खाए खरती आए रही, पकौड़िया के महकिया सुन के। अब कहन 10 मिनट ही बैठ जाओ, नाई हिम्मत है कि बैठ जाई। तब का करे आए रहू? मंगही कौनो चीज आए रही हो अब? अरे भागो जिज्जी, अब हम कौनो चीज नाई मांगित है, हमरे कुल चीज रहत है। पहले जब बूढ़ा के मलकैया रहत रहा, तब नाई कौनो चीज रहत रहा। अब हम अपने जाइत है बाजार से कुल लइके आइत है खरीद के। काव मंगही आवत रहन हम, धनिया उनिया दाल वाल ये घटत रहा, तब आवत रहन, मांग लइ जात रहन। अब हम कुल बोरवे खरीद लाइत है, 1-2 किलो नाई लइके आइत है। चीनी हम 50 किलो बोरवे खरीद लायन है। तो एक काम करती हूँ ललका, तनिका एक गिलासा चीनी हमें दे देती, वो वही चहिया हम बनाए नाई हन चीनी खत्ती। पकौड़िया लइ जाइत है खेतवा में तो चहियो बनाई ली, थोड़े लिए जाई। देखो भैया बहिनी लोग, अपना केतना तेज चौकी कि कुछ मांगे आई ललकी, अपना सुनते भरे में बताई दी चीनी दे दियो एक गिलासा। हे बड़की जिज्जी, अबही बोरवा हम खोले नाई हन, अबही सिया सियौले बोरवा बाटे। बूढ़ा के हमरे सुगर है, चहिए नाई पियत ही, और हमें जनते ही हम जल्दी चाय वाय नाई पीत। तो बड़की जिज्जी एक गिलासा चीनी खरती हम बोरवा खोल देई, तो चूटी उटी कुल भरी है। बूढ़ा हमरे कहीं का करे बोरवा खोलबो, खराब होइ जाई चीनी, ऐसे परा रह दियो पैके। जब नंद लोग तोहार आई हैं बम्बई से तब खोले वही लागे। भतार काटो, ऐसे कहि दियो सोझे कि नाई दियब, का 70 ठो बहाना मारती हो। देखत हो भैया बाबू लोग, बड़की जिज्जी के हमरे लागत है कि बहाना करीता है, हम कौनो बहाना नाई करीता है। बोरवा खुला हुआ तब हम लाके तुरंते दे दिए चिनिया। अब रहाई दियो ललका, रहाई दियो, अब ना ढेर बात बताओ हमें, हम कुल बूझित है तोहरन का चालाकी। तोहरे सबका कौनो चीज के काम रही तो बड़की जिज्जी के करियाजा में हल्के निकाल लेबो, और बड़की जिज्जी कुछ मांग लिए तो दे नाई सकत हो। रहाई दियो, हम लइ जाइत है पकौड़ी खाली दे आइब और पानी ले लेब। झिनकू बप्पा से कहि देब जाओ चौराहा चहिया पियाओ। वह ठीक है परी, तुहे केला के उधार दिए कौनो चीज, देख न वो नाई लेबो कहियो। तेल दुई गिलासा ले आए रही, 6 महीना होई गए बहिनी, भुलाई गई, ओका नाई हुआ सहाय कि दई दिए, ऐसे चिनियो भुलवाई दी है, के दिए इन्हें उधार कौनो चीज। जाओ भतार काटो, अब बैठक जिंदगी नाई तुहे कहब अपने घरे। आई गई जैसे कुकुर दुर दुराई। हे जिज्जी लाओ लोटवा में पनिया हम लिए चली, वैसे चलो तोहरे खेतवे दाई। वही बाहर में नलब चलो भर लियो, वही लोटवा धरा है माज के। बड़की जिज्जी, कहाँ बड़कनू है खेतवा में? वह मनैया अकेले चढ़ावत है मटिया। दियर होई गए, कहूँ यस तो नाई झिनकू बप्पा चला गए होटल में चाय वाय पिए। अरे हे बाबू हे, हे भैया, कहाँ चला गए झिनकू बप्पा? अरे हे जोखन बाबू। अरे जिज्जी, बनवारी भैया साइकिलिया लइके कब्बे नाई गए कहूँ। देखियो जिज्जी, हम कहत रहन कहूँ बड़कनू साइकिल लइके गए हैं, वो खेतवा में नाई आए हैं। अरे कहाँ गए हैं भैया, कुछ जान पाए हो? तुमसे बताइन है कहूँ जाइत है? नाई जिज्जी, हमसे कुछ नाई बताइन है, लेकिन कहत रहे जाइत है केहू के दवाई आने। केकर दवाई लावे के रहा बड़की जिज्जी? तोहार तबियत तो नाई खराब है? का जनी ललका, कलुआ लोग तबियत तो नाई खराब है? नाही जिज्जी, अबही हम उनके घरे दाई आयन है, तब केकर दवाई झिनकू बप्पा आने गए हैं? समझ में नाई आवत है कुछ। हे उहे दखिनहिया जात ही खेते कुआर, लाओ ओका गोहराई ओसे पूछी, उ जानत ही। हे दखिनहा, हे, हे दखिनहा, सुन लियो तब जाओ। अरे का जिज्जी, पकौड़ी अकौड़ी खाए बोलावत हूँ का? भतारा काटो, कौने कामे खत्ती बोलाए ना, खाहिन जियरा लाग रहत है। झिनकू बप्पा के देखे है? अरे जिज्जी काव बताई, वह जाते रहन तोहरे घर कोरिया, कि लाओ जिज्जी से बताई देई। काव रे दखिनहिया, कौन बात बतावे जात रहे बड़की जिज्जी से? अरे बड़कनू गए है चौराहा पहिया, पुरबहिया के लइके साइकिली पहिया। ओकरे बुखार हुअत है आज 10 दिन से, ठिकात नाई है, लइके गए है दवाई करवावे। एन्हे दहिजुर पूत का हम पठाए रहन आलू माटी चढ़ावे खत्ती, ये वहाँ लइके गए है दवाई करवावे उनके। हम सोचेन अकेले केतना चढ़इहैं, ला अठू मनई मजूर कइ दी चढ़ाई लिए दुनो जने हाली हाली, होइ जाए। अलुइया बड़ुआ होत है, नाई चढ़ावे लायक रहि जाई। मनई अकेल खेते में काम करत है, अपना माइक लइके फरार है। आवे दहिजू पुतऊ, तब बताई वन्हे ही लागे हम। ओए भतार काटो, दवाई नाई लाए पावत ही अकेले जाए का। अरे बड़की जिज्जी, अकेले जाई त पैसवो लगावे के परी, और जाहू के परी पैदरे। बर्तन लइके गए हैं, पैसवो दिए हैं, और बैठा के लइउ गए हैं। हम कुछ कहि दीत है लावे का, तो जेबी में 10 रुपया नाहीं रहत है, नाहीं जवा माई हंगाए लइ जाए। एक काम करो बड़की जिज्जी, पकौड़िया दे दो उन्हें भैया कहिया खाई लिए अपनिया। अब ऐसे चलो, कितना दूर है यह चौराहा, चलो पहुँचा जाए अस्पताल में हियाँ, वहीं झोंटवा उखार उखार मारा जाए, उनका दर्द और दवाई अब हुई जाए। ओकरे कुछ नाई भय है, जान लियो, खाली बड़कनू संहरिया घूमे के नाते बहाना बनाए कि हमरे बुखार हुआ था। सही कहा थे ललकी, रंगरलिया मनावे दोनों मिला गए है। चलो ही लागे चल चौराहा पहिया, चल वहीं 10 मनई के बीचे महिया न बेइज्जत करा जाए दोनों जने का। चलो जीजी हाली हाली चलो, नाई तो कहूँ यार वहाँ चला जाइए, चाहे जहाँ ये चला जाए, आज इन्हें हम बिना हेरे रहब नाई। बताओ ले हाल, इन्हें बड़की जिज्जी लगे बैठे 10 मिनट नाई मौका रहत है, अब ये दूसरे के लइके फरार रहत है रोजे।